ये चप्पल निकाल के मार, निकाल के मार। क्यों जा रहे हैं, लाइन ले यार। अरे पहिले गजोधर बहरवा निकरो, देखो तो क्या हुआ। वो भाई तो। अरे दादा रे दादा रे दादा, ई का घुसरी का भाई। खाली मन गोड़ा पोछा जात है, ले बैठो, पास बैठो। खाली गोड़ पोछा जाता कुछ। अरे फूफा, बैठो जल्दी से। बैठो। ठीक है भैया, बैठी। अरे गोड़ दे, भैया, गाड़ी धरिया, धरिया गोड़। हाँ, गोड़े पे पड़ता हूँ। अरे हाँ हो भैया लड़के। अरे दादा रे। अरे दादा, कमन सुबेरे सुबेरे भीख मांगे आए थे, अबे सार चैन ताला चुराए ले गए, कि चप्पल निकाल के मार, निकाल के मार। क्यों जा रहे हैं, लाइन ले यार। अरे पहिले गजोधर बहरवा निकरो, देखो तो क्या हुआ है। हम सुबेरे सुबेरे भीख नाहीं दी थे, जाओ निकरो यहाँ चाहे जे हो। बप्पा गए हैं मथुरा होली खेले, अइहैं तब मिले हो, चाहे जे हो, जाओ यहाँ से। अरे पहिले बहरवा तो निकरो बच्चा, तहार फूफा होई, बहरवा तो आओ। अरे अरे दादा रे दादा, तू फूफा का चप्पल से मार दियो, दादा रे दादा, बप्पा अइहैं तो मारे डरिहैं। तू ही तो कह रहा पहिले मारो, चलो देखो। अरे दादा रे दादा, अरे दादा रे, अरे दादा रे, अरे दादा, फूफा पाए लगी। खुश रहो भैया, खुश रहो, खुश रहो। बताओ, हुआँ से नहीं देखे ना है, चप्पल बहाई मारे हो है, बच गए ना तो हमें कनपटी पे यहाँ लाग जात। काहे झूठ बोलो तू फूफा, मने इतना तान चप्पल मारे, मने कनपटी अब लाग है, झूठ बोलो तो। अरे वो सब छोड़, वो सब छोड़ो, कहो तो तोरे चप्पलिए लागी है हमरे भुर्री, हैं? एक ठो भिखारी आवा सुबह सुबह भीख मांगे, जवन अद्धा माने ओकर खोपड़ावे फूट गा। अरे फूफा, ई बताओ, ज्यादा तेज तो नहीं लाग? लगबे नहीं करा है, तू ज्यादा तेज बताओ थो यार। चलो, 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 अरे चलो। फूफा, चलो, गोझिया सरान जाते हैं। चलो फूफा, चलो। चलो, चलो। देख फूफा, कुछ आए हैं, देख, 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 देख। अंदर वाले ने फूफा, फूफा देख ली तो मार डारी। अरे बड़ा पन्ने को दिखा भाई ना बुर्री। हाँ यार। तो भैया, वहका टोओ ना, टोओ ना, माँ दू ठो झोरा पन्नी धरे हन हम। गुलगुला गोझिया घरे खत्ती लेके जाए खत्ती। अब बूढ़ा हमरे दांत वात पहटे, दिन में पाई है, उन्हों खाए खत्ती। हाँ? अरे, अरे दादा। मनिया बताओ, हम सब अपने जुगाड़ में रहेन कि मने कुछ लावा होई खाए खत्ती, कुछ ना लावा है भैया, बहुत बड़ा दलिद्र फूफा। बहुत बड़ा, बहुत दलिद्र इंसान है फुफवा हमारे। और देखो तो कहत का है, मने गुलगुला, हाँ। गुलगुला फुलगुला बांध, मने लई जाबे और दूसरे पन्नी एडवांस में लाए हैं कि ये कि पूरा झोरवा ही भरे पन्नी। दादा रे, चलो, चलो, फूफा, चल आगे चल, सेवा सत्कार करो। आज तो तुम्हें गुलगुला खवा दे, चलो। यार, साइकिल खड़िया पट से फूफा का कुर्सी बैठा हुए हैं, सार कुछ लेबो ना करे खाए पिए वाला। तो अब की जान लो, जैसे खिचड़िया में इनसे गत करा था। वैसे ही ज्यादा हुए। ये ज्यादा हुए, आओ। चल, अरे फूफा बैठो, बैठो, फूफा बैठो। मने ई बताओ फूफा, जान बूझ के ना, जाना फूफा, जान बूझ के ना, मने अब हमें लग कोनो होई, ये पर तान बहुत तेज चप्पल है, है के ना हम? ना भैया, लाग तो ना है। अच्छा, ये बताओ, गजोधर कहाँ गए? वही गए मथुरा होली खेले। यही आदत गजोधर के नीक नाय लागत है। हमार बताओ, होली में यहाँ आइस ले लीन कि आओ भैया, हमरे घरे आइस खाए। हाँ। अब बताओ, ये चला गए हैं मथुरा होली खेले। ई आदत हम यही आदत बप्पा का तनकम ना नीक लागत है, यही आदत हम बप्पा ना ले जाता। देखो तो, या ब्याह करे लायक हो जाए, लेकिन उनका शादी ना करे। यही मेरे बप्पा हैं हमारे। अब अपना चला गए होली खेले, हम तो मतलब कहूँ ना लेके आता, और खिचड़ियों में कहूँ ना लेके गया था। खिचड़िया में मान लो रहे, कहीं ना कुंभ जाइबा ना, ना हुआ, वहू ना लेके गए। तो दोनों जन का घरे छोड़ गए हैं। वो भी सही है फूफा, बिल्कुल सही बात है। बप्पा हमें सबके साथे जास्ती कर जाता बहुत ज्यादा, और कहूँ जाए होते तो हमें सबका लाइन ना जाता, खाली घर ही में कहते पिलियान बैठा रहो। और फूफा कहीं खूब सेवा करे हो। अच्छा अरे फूफा, बैठो, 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 फूफा, बैठो। अरे दादा रे, दादा रे, दादा, ये का घुसरी का भैया? अरे बाप, पता ना तेल अरे, अरे, निकल। अरे, अरे भैया, या, ये अपने मियानी कच्छा सियत रहा। अरे दादा। अरे फूफा, कड़का। कहूँ अलगे ना था पावत हो रे। अरे वो गोड़े चला गए, भुला गए, कच्छा सिलत रहे, तुरंत वो गोड़े चला गए, भुला गए, तब का करी हम बताओ। लागत है हड्डियां घुसा घुसा निकलता ही नहीं रहा ये। फूफा, घुसर गा? बहुत जोर अरे दादा। है पप्पा, बहुत जोर। ए, जल्दी से पानी वानी लेके आओ फूफा खातिर। पानी नहीं लेके आए? क्या जल्दी से? लाई, लाई, अरे दादा रे, पप्पा से ना बताए फूफा, नहीं तो पप्पा हमारे पेल मार गए। अरे दादा। अरे बच्चा, ये है ना, ना छो, इतना जोर मने घुसर। रात है का? रात तो भैया है यार। दादा, फूफा था, सेवा सत्कार बहुत अच्छे तरीके से करे रे फूफा, रोए ना। अरे, अइबो भैया। आ गए, आ गए। चल रे, जल्दी फूफा भुखान है, चल। चल, फूफा बहुत भुखान है। तो पहुँचते कौन फूफा, तू सेवा कर दे, रख पानी का। ये अब कौन आएगा? अब कौन है? पड़वा तना चिल्लात है दहजरी को। कौन है रे? फूफा रुका रे, पानी न पियो हम सब, आई, आई, पानी न पियो, आई हम सब। निकाल तू मार चप्पल। अरे दादा, पहले देख लो, पता नहीं क्या हुआ। अरे, अरे, क्या हुआ दादा? अरे, मैनेजर जी, अरे, खोल बाहर। अरे, बड़ा दिन बाद दुकान में। का करी भैया, मैनेजर हन जान तो छुट्टी उट्टी मिलत ना है। अंदर लेके चलो, अंदर। सब बढ़िया है। अंदर लेके चलो। अरे, आओ जल्दी। चलो, आओ, चलो, आओ। खुश रहो भैया, खुश रहो। और का हाल है? बढ़िया है, आपन बताओ। तो चलो बढ़िया है। और लड़के बच्चे? सब एकदम चकोचक। अच्छा, चलो ठीक। तू ना खाओ मिठइवा, एक्कै पीस मिठइवा है, तो तू हो पुरान नातेदार, जीजा हुए नवा नातेदार, तू मिठाई ना खाओ, एक्कै पीस मिठाई बचा है, भैंस को बता के ले। इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ। तमाम नातेदार पियो पानी वानी, जाओ कुर्सी उर्सी व्यवस्था करो, नातेदार मने खड़ा डिठेंटे तुका ना देखा था, वो हल्ला पोटा मारो, अब जाओ कुर्सी व्यवस्था करो फट से। अरे फूफा, जान नहीं पाओ, एक्कै कुर्सिया है बप्पा, हमरे बिहाए के कुर्सिया होए, तो दे दो। तू पुरान नातेदार हो, नवा नातेदार है, तब बैठे तो उन्हीं कहिया, तो हम तुका व्यवस्था करी थे तुरंत ही। उठो, उठो, उठो। बैठो, बैठो, तू बैठो। बैठो भैया, बैठो, बैठो। फूफा कहते लेके आओ कुर्सी तो सर, लेके आओ। और नातेदार, हालचाल बढ़िया है? सब बढ़िया। यार, काम धंधा कैसे चलत है? सब एकदम बहुत तेज चलते। ले आओ रे जल्दी, ऊपर जाता है इसका, जल्दी लेके आओ। ए भैया, का बताई, वो कुर्सी बिलार हग दे इसको, का ये खाली मन गोड़ा पोछा जाते, ले आओ, बैठो, पास बैठो, खाली गोड़ पोछा जाता, कुछ अरे फूफा, बैठो जल्दी से। बैठो। ठीक है भैया, ठीक है। कुछ करा नहीं तो खाली मन गोड़ पोछा जाता। हाँ भैया, वो डॉक्टर बताए थे, तन में हमारे करिहवा नसिया ताना तो हुक जात है, बैठ जाए, हम गलती से नहीं बैठ गए पहा। कहाँ है? ये भाई ठीक है, बढ़िया है। कपड़ा वपड़ा निकाल दो, बता रहा हम मालिश कर दी, सब ठिकाई जाए, बहुत नीक मालिश। ना भैया, मालिश ना करो, हम मालिश करवाए हैं। अच्छा, फूफा, ये बताओ। चल, चल, फूफा तो पहले बैठा है यार, उपास है। चल, फूफा का पानी लेके चल, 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 पानी लावा जा। जमाना वाह। बताओ, नवा नातेदार जीजा आए, ये फूफक तनको कदरे ना आए है। बताओ, गजोधर के बप्पा कहिन ना माड़ो हिलवाई पड़वा देबे, आज तक पड़वो उनसे ना निकरा। बताओ, अरे गजोधर के बाप रहे तो थोड़े इज्जत करत रहेन, अब हम माड़ो हिलवाई बिना पड़वा लिहा मानब ना, क्योंकि अब आवा जौन आवा, अब हमें दुआरा पे है, ये दुआरा पेशाब ना करे आवे के। बताओ, तनको इज्जतियो ना देत है, अब तो रिश्ता खतम होए कगार पा है, अब ई ना निभाई। अनर्थ होएगा, अनर्थ होएगा। का बा? अरे, उ जौन छेनवा रहा, अरे, बहुत नीक नीक छेना रहा, पर का बताई, अम्मा हमरे डेहरिया धई गई और बिलरिया मूत दिला। तो भैया, हमरा प्यास ना लागे, राजो, पानी वानी न पीबे। ना कहो तो ले आई। ना, ना लाओ भैया, ओका के पी बिलार कुकुर मूते हो पाया। ना, तब की तो होई गा रहा, तब की खिचड़िया में यहाँ। अरे फूफा, खिचड़ी बात छोड़ो, हम भेली ले आए। भेली ले आए, भेली, भेली, भेली। कहा जब कहा पानी वानी पी यार। कहो तो फूफा ले आई, हम बाजार से जाई। ना भैया, बाजार उजार ना जाओ, रहा जो पानी वानी ना पीबे। अब बिलरिया देखो कि ना पूरा छेनवा खा ले, और पता मूत गए। मूत गए तो का करबो? का कहीं सकित है, भेली लेके आई, वही पियो। रहा दो भैया, भेली वेली रहा दो, का पी पानी वानी है। अरे, इतना घाम में सामने साइकिल चला, अपन अपाची लेके और रप, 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 रप हम लेके आए थे यहाँ। लाई ले आओ, लाओ, तनी भर पी ले आओ, का हाँ, लाई, लाई। ना मानत हो तब ले आओ तनी भर। लो, कटोरियो ना मिला था, लो, भेली लो, खाओ। लाओ, तनी भर खा ले। मजा आवा? लो, आओ, खाओ, आओ, खाओ। ना, ना, बस, आई दो, ना, दुनिया खाई दी, लो, लो, पनिया पियो, लो। देखो जीजा, आए के जीजा पाए लागे। बड़ा देर होइगा, पानी वानी तो पी रहे हो। अब तू बहुत बड़ा दलिद्र, बहुत बड़ा दलिद्र, बताओ अबहीं। अनर्थ कइ दियो, अनर्थ। अबहीं जीजा पानी ना पी। बताओ, यक्के पीस मिठाई रहो, तू गप दे लेके खाई लो, बताओ। मिठाई तो बड़े अच्छी क्वालिटी लेकर आए। अब पर वह कनपटा मारब, जुड़ता मुंह तार फूट जाए। अब पता खाए लो। हाँ, आया है, हो पाया जी। खुश रहो भैया, और का हाल? आओ, सब बढ़िया है। मने भुइयां काहे बैठा है? अरे भैया, यहाँ बैठा ना, हमें थोड़े सुकून मिला। अरे जाओ ले अपना क्या सोफा दे दो, वो बैठा रहा है। मान सम्मान ये नहीं मिला तो हमारा गरीब से चलो। हाँ, ठीक है भैया, ना, दिक्कत ना है। ये फूफा का यहाँ, फूफा का अपने घरे ले जाए, इज्जत नहीं करे तो अब तो फूफा का अपने घरे ले जा। एकरे किहाँ जाए हो ना, चौका पर तो गाय भैंस पाले, वही गुहन तुहन लटाए दे। अच्छा, ये बता दे, तू कब बुलावा के है, ये बता। अरे, आज होली रहा तो हम सुनेन ना कि फूफा आया है और जीजा गाड़ी बहिरे खड़ी है, तो लो भेटाए उठाए ली तो जा। भेटाए उठाए ली, मने कौनो नातेदार तो जूते दतिया तू चला आवत हो, तोहरी बहुत गंदी आदत थी। पियाने रहा तो हमेशा, पियाने रहा तो कहाँ नातेदार दे वहाँ चपक के उड़ते, बैठते मिठाई धरावे तो वह गप्पा सा उड़ता पिया ले ली। मैंने कौनो गलत करे ना है। बताओ रे, तोरे खिया नातेदार वातेदार ना आवत है? हम नातेदार के बुलाते ना। मने जेकरे खिया नातेदार देखे तो जुड़ते जाए, खिपिया के बैठे जात हो तू वहाँ। मने फूफा का पीढ़ा उढ़ा लाग जाए, जो पोछना बैठा आया हो, गोड़ो पिराए लागो फूफा के। फूफा के वो का, फूफा नस्ता ना था? हाँ, हाँ, कौनो दिक्कत ना है भैया, परेशान ना हो। तो फूफा, लाओ जियो तनी सुरती उरती। भैया, हम सुरती उरती ना खाए थे, बहुत दिन होइगा संन्यास लिहा। अरे छोड़ो फूफा, वो सब छोड़ो। जीजा, मन्ने बैंकवा से नहीं लोन पास होइ जाई, कराई देबो। कुछ खेतौनी उतौनी है तोरे नामे? अरे है, पर बप्पा के नामे है। तो बप्पा ले आओ अपने बैंक में। अरे बप्पा पास करावे देबे ना करी है हमारे। अब कौन मेर होइ जाई? अरे जीजा, तू बैंक में मैनेजर हो, कौन में कराई दियो? अरे पागल, तो बैंक को हमार हुआ। अरे, खाली मैनेजर तो हमन हुआ। अरे मने कौनो में कमवा हमार कराए दियो। मने यह देखो फूफा पिंडे पर गई, जब भाग जाने बहुत स्वाद लपोटा मारे, बस कर, बस। अच्छा, अच्छा फूफा, चली थे, अब कुछ और मिली उली तो आई थे हम। यह देखो, यहो सार चला, अब दिमाग खराब कर देता है। ए, ये भुर्री, जा, जा फूफा खत्ती कुछ ले हाँ, आओ, जाए थे, जाए थे फूफा, लेके आए थे, जाए थे, जाए थे। लेके आ भैया, कुछ पानी वानी दो, पिए हुए। रहा दो फूफा, पेट भर गया हमारा, रहा दो पानी वानी। लाई दे। पेट भर गया? ठीक है, तो हम लेके आए थे बढ़िया बढ़िया चीज। लो फूफा, लो, लो, लो। एकदम गरमे गरम पूरी, गरमे गरम सब्जी है। अच्छा, अच्छा, खाओ, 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 खाओ। खुशबू तो बहुत बढ़िया है भैया, पूरी तरकारी एक नंबर बनायो है भैया, लचकदार, का पूछे तो बढ़िया बनायो, लो खाई देखी, बढ़िया जबरदस्त। अरे फूफा, फूफा, ना खाओ भाई, बहुत गड़बड़ हो गई, यक्का थरीबा है घरा में यहाँ। दे दो, तू पुरान नातेदार हो और जीजा नवा नातेदार हो, दे दो, नहीं खाए, व्यवस्था हम करके लेके आए थे तुरंत। दे दो, लो। हाँ, हाँ, तो लियो नातेदार खाया होगा। तो जाओ, फूफा के जल्दी से खाना लेकर जाओ, जाओ। खाओ, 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 खाओ। अरे फूफा, जीजा खाए दो तो हाँ, बड़कौआ खाओ, खाए दो, नातेदार, तू खाओ। अरे तू परेशान ना हो यार। अरे फूफा, अनर्थ होइगा, अनर्थ होइगा। का बा भैया? तू जान नहीं पायो, अम्मा खाना चूल्हा ठिना परस गई रहा, अब कुकरा आवा छुई ले, तो बताओ, कुकरे के बिलारी छुआ के तू खाना खाबो? ना भैया, कुकरे बिलारी छुआ ना खा भैया, मने कुकरे बिलारी छुआ खाए आए ना। तब बताओ, अब आई गेन। अब तो तोरे नून रोटी भैया वहाँ लाओ खाए ले। अरे फूफा, हमरे तो मुँह के भाका छीन ले तुरंत। नून रोटी वहाँ व्यवस्था हम करे रहन दादा रे दादा, वहाँ लिहाई दा तुरंत। बोले आओ भैया, वहाँ खाए आओ का। लेके आ बड़कौआ यार, फूफा तुरंत भुखान है इतना तेज। ये लो फूफा, स्पेशल खाना। अरे दादा। बताओ दादा, गजब बेइज्जती। बगले में बैठा नातेदार पूरी और तरकारी पेले हैं, और हम्मे लाग नमक रोटी और प्याजा दे देने। अरे आवे दो गजोधर का, आवे दो, बिना हम पड़वा लेके जाब ना अपने घरे। बताओ, हमार इतना बेइज्जती कई डारिन है सब। दादा रे दादा, ये घर में हमार तनको इज्जत ना है। मारो हिलावन में तो जीजा और फूफा रहते रहे, और विदाई में यहाँ जुड़ते कुल मार कई लेहिन। अरे दादा, हमें पहले न जान चाहिए कि यहाँ हमार कतना इज्जत है। का बताई? मजा तो आओ, चटनिया कहाँ लाए रहा? अरे अम्मा हमार पीछे ना। हाँ, तो चटनी में तो ना फी लगा सके थे, पर रोटी तो तार झरसी। अरे कौने तरफ झरसी? अच्छा। जगह सब झरी है। अरे फूफा, आज तो बड़ा गर्मी है, लागत है बरसबे है दादा। हाँ यार, धुंधला धुंधला बादर, हमें लागत है गर्मी बहुत जोर करे है यार। गरम तो लागत है, पर हमार मुड़ियो बहुत जोर गरम है यार। अरे दादा रे दादा, जा जल्दी से फूफा के बेना लेके आ। हाँ, हाँ, लेके आओ, गरम लेके आओ तो बहुत जल्दी से। लाग है यार, पसीना मार लतर फतर हो जाए। गरम लागत है फूफा, सही यार, गरम। बहुत तेज गरम है। हाँ, गरम तो। दादा रे दादा, बताओ भैया, बिहाना हमरे खत्ती आवा रहा, जीजा के बिहाना हमका जात है। जान गन, जान गन भैया, अब ये घर में हमार यक्को पैसा कतना इज्जत है ना है। अब हमें समझ जाए के चाहिए, देखत हो, नून और प्याज और लेके आए हैं हमें दीनी खाए खत्ती। अब समझ गए, हमार अतना एक रत्ती भर इज्जत ना रही है ये घर में। हाँ, ठीक, ठीक, ठीक। तो ना लागत है। ये इतना व्यवस्था करे को हाँ गरम लागत है भैया। हाँ, तो खाओ जल्दी जल्दी का खाओ। हाँ, बस, बस, बस। अरे बड़कू, पूरी तरकारी बनवाई दियो, हमें पूछबो नहीं करो। देख ले, दिमाग ना खराब कर तू। अरे फूफा, हैं? अरे मने नमक रोटी, बगलिन में ये पूरी तरकारी कटत है, और वहाँ तुका मिला है पतरी में है, और उधर थरिया में है। अरे का करे भैया, ये बड़े नीच मनई है। नीच तो इनका पूरा खानदान हुआ है, ये कौन उज्जर करी है? मने जुड़ते जैसे मुँहमा उठाए कवर हम डायन, जैसे चप्प दे पकड़ हमार हाथ रोक लेन ही। हैं? बतावत है, यक्के खुराक पूरी है, जीजा कहिया खाए ले दियो। अच्छा। हाँ, तू नमक रोटी खाए ले, हमें बताओ, नमक रोटी लाए है, दे दीने खाई थे। अरे फूफा, मने आगे से थरिया हटाए लेन और उनका देहा पूरी तरकारी खाए कहिया, और बगले में हमार घर है, यहाँ ना पूछन, "अरे कल्लू आओ, तो पूरी तरकारी तो खाई लियो।" अरे फूफा, निगर घट्टे चाहे आए जे दी पूरी और तरकारी खाई ली, ये अपने मन से थोड़ी ले हैं। तू सही बताए भैया, ये नहीं ना है। अरे पूरा गम्मा निगर गट्टो भी असरम है। हम बारात आए ना, डिब्बा में से पहले रसगुल्ला निकाल कुल खाए लेने, जैसे हम जान गए कुल बेशरम आदमी है। अरे फूफा, तू से कहम ना, चलो हमरे घरे, गरीब दुखिया आदमी, चलो तुम पाए हो तो हम खाई लेते हो। हाँ, ये तो तोहार बात सही है भैया। तो खाओ ना रोटी। हाँ। का रे, का रे, खिपियानो, फूफा लगा तो बैठा कर दो। थुकना के हम गिरावत हमारे, फूफा नजर लगा तो खाना खाते था बढ़िया से। हाँ, मुझे नजर लगाई थी। ए बुर्रावा, ए, जा जीजा करन पानी खत्म होगा, पानी लेके आ। हाँ, जाइए, पानी ले आए थे। मने भैया, मुँह कत्ती लाया पानी? हाँ, लाई तो फूफा, लाई तो। फूफा, पानी ले आओ, पानी सोख ले दे, खाए कहीं, हाँ। डाल, डाल, पानी, पानी फ्रिज में के पानी लाए हैं दादा। फूफा ला पानी पियो। अरे भैया, गिलासवा तो लाओ पानी पी। गिलासवा यक्का रहा फूफा, सब पता नहीं कहाँ हमार धई गई नहीं अलमारी से, अलमारी में मिलते नहीं है। ले तुम लोग वहाँ तो बटन से पानी पियो। तो रहे दो भैया, ना तब हम चुल्लू बांध के पीबे तो हमार कपड़ा उपड़ा भीज जाए, रहे दो हम खाए ले तब पानी पीबे, कौनो दिक्कत नहीं। अरे बड़कउआ। हाँ। फूफा कहा थे पानी हम ना पीबे अभी, अब हमरे उसु उसु चढ़ जाए खाना खाए बाद में जा, रहे दो फूफा पर पानी पी ले, हम जिसे पिए पानी। फूफा देखे हो, कितना दलिद्दर है कुल, गिलासा ना पानी बोतल में ना पिए का, चुलुआ पी लो तू। बताओ, हमार कितना घनघोर बेइज्जती है दादा हियाँ। जीजा के यहाँ बगली गिलासा में पानी दिया, हमें कहता है मेरे गिलासा में ना है, फूफा तो चुल्लू में पानी पी लियो। बताओ, एमे नीक लागत है? अरे फूफा रिसियाओ नहीं है मेरे ऊपर। जीजा हो नवा नातेदार और तू हो पुरान नातेदार, अतना तो चला करत है, ये में नहीं रिसियावा करो फूफा। अरे हमरो दुख दर्द समझा करो। खाना खाए हो? खानवा तो खाबे करब भैया, मने खानवा छोड़ कहाँ भाग जा, 3 दिन का बासी रोटी लाके दे दिया है। अरे अम्मा, अरे सुबह बना बियल बाल के दे के गई नहीं, चपा चट्ट कई के। देख लो फूफा, तुका बासी बासी रोटी खवाए कहीं, और तोरे उलझन परा। अरे इधर देखा तो, बुखार। पूरी सब्जी तो का खवाए डारे। और हम हो आज झूठो है, पूछन भैया तू हो खाई लियो। फूफा, इनके कहाँ आटी तो गिलासो ना देने, अब तू हाथ कौन में धोइबो? वो तो बात तार सही है, हमें कहते तो चुल्लू में पानी पी लो, बताओ हमारा कपड़ा भीज जाए कि ना भीज जाए? बात तो सही है फूफा। हाँ। अब नलो इनके ना है। हाँ, कुछ ना है। अब नल गलवाई ना पाए, बेच बेच दारू पी जाते हैं गल्ला वल्ला। हाँ, तो ये तो बात सही है। चलो पिछवा देखी कुछ है धोए वाला व्यवस्था। हाँ, चलो भैया, का करिए, निगर घट है इनके घरे तो सारे इनके हम आए। चलो फूफा, चलो हम धोआई तुम्हारा। मैं जीजा, खाना ना बढ़िया बना रहा। अरे, तोरे खाना में फी लगा सकी था, तेरा नंबर 1 खाना बना रहा। खाना में तो वाकई में कुछ फी ना लगा सकत हो, बहुत एक नंबर खाना बनाई ना अम्मा। एक नंबर खाना बना रहा। अच्छा, पेट भर के खाओ, एकदम फुल। फुल है। कौनो दिक्कत? कौनो दिक्कत? आज की गोमती लाई? नहीं, नहीं, आज की गोमती खाइए, मने इतना बड़ा साहेब है, आज की गोमती मार। अरे, रजनीगंधा। अच्छा, हम भूल गए ना। हाँ, तो बैठो, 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 कहाँ खा, बैठो। खुशियान हो। हाँ, चलो। कहीं धो फूफा। भैंसिन नहाए वाला हो, हम तो हमें ला है पानी पियावे भैया। तो का करो, फूफा, कुल नलो बेच खाई लीन। हाँ, तब ये धो। तब हम धोई? हाँ, चलो, चलो। इधर चढ़ के धो। अरे भैया, देखो ना, कहूँ बिछला गिर गए ना, मात्रा ठंडी है तो हमरे पांजर मारे लागी। तो बता दो, जो कर अपने आराम से धोयो। हाँ। धो, धो, हाँ। पकड़े हैं फूफा। हाँ, तो मुँह ना धोए भैया, वहाँ भैंस वैंस का पानी पियावत हो तो। नहीं, हाँ, उस दिन लाए हो वहाँ हमार गोड़ हाथ धोआवे। का करो फूफा, कई ले तो हम करे कोई नहीं है। चलो भैया, चलिए आओ। चलो, चलो फूफा, चलो। बहुत बेइज्जती कर डाली कुल। देखो तार कितना इज्जत होत है, अब देखो तो, अब पहले आवत रहे तार कितना सेवा सत्कार होत रहा, हम लोग लोटन पानी लाए छोट छोट रहे तो गोड़ ओड़ धोवत रहे, अब देखो कौन में रोज तार इज्जत यहाँ। ये तो बात तहार सही है भैया। हम अनगैर होए और लाए के तार हाथ धोवाई थे, अब इनका लोग का देख लियो। हाँ, ये तो तहार बात सही है भैया, सब अपने जीजा में यहाँ लाग है, बता, यहाँ एक दाना इज्जत ना है, कुल दलिद्दर है सारे। अब तू पराया हो जाओ, अपना हो गया। हाँ, अब आए जो ना आए ना, आज के बाद तो इनके द्वारा सारे इनके हम पेशाब ना करे। ना आए फूफा। हाँ, तो ना आए, कुल बहुत बेशरम है सारे हो। हम वो सोचे ना फूफा, तोरे घर आई कहियो घूम जाई। हाँ, तो आओ कहियो घूम दो भैया, और कहा? तो मिलबो घरा? हाँ, मिलब काहे ना। ऐसे तो ना हो जैसे इनके घेरा में। यही, यही हो यार, मने इनके निहर सरन के तब नकटा हम। हाँ। तब और का, बासी बासी रोटी खवाई हम। तो चलो फूफा, चलो। हाँ। बताओ, हम दोबारा हियाँ। ए, ए, कोई आवा? हो का रे? कुसुर कुसुर करते, यहाँ, यहाँ। मैं इनाई की पतरी उठाई, बाहर के फूफा खाई नहीं, चलो, बैठ, बैठ, बैठ। मने हम ना पतरी उठावे आए ना। ए, उठाओ। फूफा, ये देखो तो ये को मैं बात करते हैं, देखो तो ये तमीज ना है, तुमको बात करें, देखो तो पैसे के पतरी उठाई, बाहर के, ये चला आवत है। पहले कमर में रहा। अब इनके देखो कितना तमीज है। अब देख लो। हाँ, तमीज मारे बिल्कुल भरा है इनके, इतना तमीज है। तू आया भाई इनके घरे, अब ये इनके घरे आए हैं, तो इनका भाई के हम भाई, दूसरा कोई भाई? तब, ये तो तोहार बात सही है। अरे फूफा, ई कुल छोड़ो, दक्षिणा वाला है तब भाई जाओ। चलो बड़को अम्मा से दक्षिणा लेके आवे, चल, चल, ठीक है भैया, ठीक। चल। अरे, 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 मने छोटकौआ, ले जीजा के पैसा दे के पाँव पकड़, ले, ले। पाँव पकड़, पाँव पकड़। अच्छा तो चलित है, ऑफिस से फोन आवत है। हाँ, चलो। हाँ, जाए तो भैया, ना नौकरी वाले मने अपन चले जाए। नमस्ते, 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 नमस्ते। अरे, फूफा, तू जान ना पायो। अम्मा हमरे 500 रुपया दे गई रहा, तो 500 रुपया हम उन्हें दे, जीजा के यहाँ दे दिन, और 1 रुपया बचा तो हम दोनों जने टाफी खाई लें। कौन गलत है ना, मान हाँ, वो तो तोहार बात सही है भैया। ए छोटकौआ, पैसा निकाल, निकाल पैसा, यही बात पर, यही बात पर पैसा निकाल दे। अरे, कई तक करवा दिया रे? बताओ दादा, 500 रुपया हमरे जेबी निकाले, तोरे पैसा फैया पर अरे दादा। 20 रुपया ले दे तू। चलो, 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 हम सब लोग गोलगप्पा खा लें, ये ना ले जाओ। फूफा, अपने घरे। जाए थे अपने घरे, इनके पैसा फैया पर 500 रुपया ये तो केला जैसा जेबी से पैसा ले। रुपया पैसा। हम आज जैसे जैसे लोग सुई गड़ाए थे दादा, हम वहाँ कुर्सी पे यहाँ घरे पे 20 रुपया दे दे। अरे फूफा, अरे तोहरे रुपया पे यहाँ भवानी परे, हैया परे, चीनी गिरे, तोहरे द्वारा तो हम मूते ही आए दादा। अरे दादा। जैसे यहाँ खाना लेके आए, मूते हमरे पूड़ी छोड़ लेन, अपने जीजे के दिन खाए खातिर। अरे दादा, अच्छा, अब दक्षिणा दिन जैसे रुपया छोड़ लेन हमरे जेबी में से 500। रुपया। अरे हम कौन लेता है रुपया?